बाबा, का खाई के आए रहे? पादा बहुत तेज गंधान है, लेकिन मजा आइए बाबा सूंघे में। तोहरा दूसर की परेशानी, और जब तू सोवे लागत है, आँख बंद कइके सोवत है, आजू से आँख खोल के सोवा करा, एकदम क्लीन सीन दिखाए। नमो शिवाय। नमो शिवाय। Oh, no, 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 no. हाँ बच्चा, ई तो बाबा जी के दरबार में भीड़ नाई लौकत बा। ये 9:30 बजत बा ना, वहाँ दर्शक वो इस फाट पर ही कि बाबा जी के पादे समय ना मिलते। यही विधि हम दोनों कमो सथवई करत रही थे, पदतौ रही था, अपन उठवो करत रही थे। आवा इधर, तब से बच्चा हरन आवत जा हो, बुझाई कार्यक्रम चालू करत जाई। जय हो, जय हो बाबा की जय। बाबा, पालागी। तथास्तु वस्तु, तथास्तु। बच्चा, पैर तो यहाँ बा, लेकिन तू यहाँ कहाँ धरत है? अरे बाबा, होइ गया, जल्दी जल्दी हमके तोहार दर्शन कर ली, हथवा वहीं पहुँच गया बा। बच्चा, का परेशानी बा? बाबा लगे काहे आया, बतावा? बाबा, परेशानी तो बहुत ज्यादा बाटे, लेकिन हमार तू एक दुई परेशानी मिटाए दे बस। बच्चा, वो का परेशानी बा? तू बाबा पदनू के पास आए बाटे। ये एक परेशानी ना है, हजारों परेशानी समाधान बाटे। इस बाबा तोड़े है, आधा भूत हमरे पादन से भाग जात ही। बाबा, का खाई के आए रहे? पादा बहुत तेज गंधान है, लेकिन मजा आइए बाबा सूंघे में। अरे बच्चा, बाबा है ना, विटामिन वाला चीज खाए थे, बात तो महकबे करे एकदम खतरनाक। हमरे चेलवा रहन ने, वो सूंघत रहन, लेकिन ये सम्मा चला गवा ससुरारी, ओकर दुल्हनिया मार मार ओकर खुचड़ी निकाल दे रही, लिया गई ससुरारी। अब बात छोड़ा, ला बाबा हमार हाथ देखा, हम सोच जाए न तो हमरे कुछ दिखावे ना करत। और एक बात और बा, अगर खाना खाई लेस न तो दिन भर भुखिया ही ना लागत। बच्चा, तोहरे अंदर सिस्टम एकदम झंड हो चुका बा। का झंड हो गया बाटे बाबा? अरे बच्चा, इतना जिन झटका ना, फेफड़ा निकल बाहरे चला आए। जब तू खाना खाई लेत है, तो ओकरे बाद खाबा भूख कहाँ से लागे? और तोहरा दूसर की परेशानी, और जब तू सोवे लागत है, आँख बंद कइके सोवत है, आजू से आँख खोल के सोवा करा, एकदम क्लीन सीन दिखाए। अरे बाबा, इ त हम कभो सोचबा ही नाई भए कि अखिए खोल के सोवे चाहे। तबई तोहार पूरा जिला जौनपुर भरे में चर्चा बा। पदनुआ बाबा के नाम फेमस है, माना जाना बाबा है। हाँ बच्चा, फेमस सही हम बाबा पदनुआ नाम से। अब तोहार होई गयो ना निवारण, अब तू हमार दक्षिणा धरा और जा घरे। लाइन देखा तो एकदम कचकचवा लग चुकी बे। अरे बच्चा, ये लाइन में खड़ा रहा, हम जानता ही लाइन चल। अरे, अरे, अरे बाबा, हमार देखा। अरे बच्चा, तोहार हो चुकी, तू दक्षिणा धरा जा पहले। बाबा, दक्षिणा तो ना आइबे। का बच्चा, मारा तू हमार बोहनी खराब कइ दे, पहले ग्राहक रहा, पैसा तोहका लइके आवे जात रहन ने। अरे बाबा, उधार वाली कपिया में लिख ला, अब हम संझा पहुँचाए देते ही। ठीक है बच्चा, जा, जा, लेकिन संझा पहुँचाए दे ना, जानत ना, जौन मंत्र मार देबे ना, 10 दिन हगवास बंद होइ जाए। ठीक बाबा, ठीक बा। हाँ, पहुँचाए दे। ए सफेद, इधर आओ, आओ, तोरे नंबर आई, आओ, आओ। अरे पदनवा बाबा, हमरो परेशानी दूर होइ जाए। अरे बच्चा, बैठा, बैठा, दूर होए, बैठा, बैठा, तोहरो परेशानी होए, बैठ जा। बच्चा, बतावा, का परेशानी तोहर? बाबा, हमार मेहरारू छोड़ चली गई, वही लिए समझ लो पुरिया बुखार पकड़ लेहे बे। बच्चा, तोहरे नपोरिया बुखार पकड़ ले। नपोरिया नाहीं, निपोलिया बुखार होत है। तोहके केउ बताए नाहीं रहन का कि पदनवा बाबा भूते और हाथ देखे मशहूर हैं? ई मेहरारू भागे और नपोरिया के चक्कर में नाहीं। अरे बाबा, तुम्हारा हमारा एकदम दिल खुश कइ दिया। हम कहे चली पदनवा बाबा के लगे, हमारे पास के दिल खुश कइ देही। ए बाबा, हाथ देख लेता। अरे बच्चा, तुहूँ तो हमरो दिल खुश कइ दिहे। पहली बार हमार पाद केउ सूंघे बाटे। चला, हमहू भभूत उभूत दे दिए कहीं ना। जय हो काली माता, तोहार नपोरिया एकदम ठीक होइ जाए। जा बच्चा, जा, जा, ठीक होइ जाबा, जा। बाबा, एकदम हाथ सुंघाई देते हैं। ला, ला, ला। बाबा। जा, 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 जाते, जा, जाते। तथास्तु, तथास्तु। बच्चा, तोहार का परेशानी बा? तू बतावा। बाबा, हमार परेशानी छोड़ा, पहिले ये बताओ, तोहार अँखिया कैसे करिया होइ गवा? अरे बच्चा, अब तू हमरे आँखी चला गया है, तब तोहका हम बताइन दे एकरे आँखी कहानी का बाटे। परसों ही हम चला गए रहे झारे में, तो उनकर घरे से बोलाए ले रहे, चला गए रहे, उनकर पति रहन ना, और वो झारे के बाद वहीं चूल्हे पे बैठा के नाश्ता करावे लागिन, और हमहू अकेले ही पाए के मौसम बनाए, अचिक छेड़ दे उनका, और वो भाई मोरो बनावत रहे रोटी, उतारिन ताव मारिन हमार आँखा ही दाखला ले ले। बस बाबा, तहार परेशानी सुन के हमार परेशानी दूर होइ गई बाबा, अब हम जात हई। जय हो पदनवा बाबा। तथास्तु बस, तथास्तु। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जा, जा, जा। चला, आज का मेला लगा हुआ, यहीं पर खेला समाप्त हुआ।